इतना हिम्मतिये बा दिए ले जाए के, चली दे दे, फोटो घरे घरे पहुँचाओ, का करब है। हाँ। लड़का होते तो ले जाते पहुँचाए होते, नहीं हमहीं के पहुँचाए पड़ बाटे। अब इहो तो न थिया, बहुत हो जाए भैया, का बताई। चली है देखी। हाँ, हाँ, देखी के बात ना घर आई है। चली देखी, केवड़िया तो बंद बाटे है, देखी के बा। अरे के बा हो दुलहिन? हाँ दादी, आई। हाँ दादी, आई गयो का? हमहू का आज कब्बे से देखत रहे, आज अबे के लौट ना लइके काहे? अरे बहिनी, हम का थक गई है, बहुत जोर से आवता। अरे मेरी माई रे, ये दियल ये लेके आई बहिनी। कैसे बहुत लेट से धुआ आवे में? का बताई, ये थक जाई थे, लड़के को बाटे ना आई है। तो हम कहे ऐसे बहुत कम तो लेके आवे, इतने में का हुआ, जलवाहू भरे से नहीं ले आई है। अरे, कहाँ थे बनवरवे के ना, ने जोन रहा, हमके दू दू का खेत जाई, आई सबके घर आई है, तो कई लई है कम से कम। और कमाई तो लागत है, का बताई अब, कैसे हम ले तब? और तो ले आवे चाहत रहा। बिटिया, तब तो आज ना आई नहीं थे, आज इतने बात आई थे। इतने में हमार हो न पाए। तब न लेबू है? अब जौन लिया उतना तो लेवे ही पड़े। ला, चौरा ले लेबू, ला। दादी, ये चौरा ले ले, दा हमें दिए दिया। देखा बिटिया, हमें पारे ना उतने में। काहे ना करे? हम आज यहाँ अरे, माटी चीज हो गया, उतना कहा दिया, ये नहीं ना, माटी चीज है, तो माटी भी होते, इतना महंग लगावा हो। आजकल माटी कहीं मिलते नहीं पहले तो। मटिए ना मिलत, इन्होंने माटी के कौन बनत है, इसका यही माटी से बनत है। अरे, तब मटिए के बनत है इतना, तो अब तुम्हें कम लागत का? नहीं भैया, हम देखा ही है, उतने हमार न पड़े है, कम से कम 100 रुपये दे दो। 100 रुपया? 100 रुपया में ले कहाँ बा? ना तो एक भौकी चौदह लिखा हुआ। ना, ये मैं भौकी ना, जब तहार सामानो कम बा, मैं भौकी चाउर पाँच पहुँच जाई। अरे भैया, अब इतनी मेहनत से बनाए है, इतना मेहनत से धोए के लेके आए है, और तू कहा तो पर, मेहनत लगाए है वो, लिया है कमाई, कैसे हम लेई? और लिया तो तोहन भाई हम चाउर लिया के देई। हमें पारे वारे ना उतने में, तू लेके जाए। और लिया हो तो तोहन भाग भर के देई चाउर, उतना हमें सामानो कम देत हो, तोहन चाउरो में भर के देई। हमें तो नाहीं परत है, तोहें परत हो तो हम जान सामानो कम मत का देबे तोहन हम। बाप रे बाप रे, बतावा, जाए के जाके आ, बाबा जो घर आओ, वहाँ देख ले सही है। एक बजे रख के चाउरो लेके आए हैं, वो तावे खाए हैं, हम कही है तो नहीं है, जाके दूसरे दुआरे है। चली, ओ तो नहियाए देहिन, नाई लेहिन, हमरा काम बा, काम बा बेचारो, देबो नाई किहिन, नहियाओ देहिन हमके ई। अब चली घर आउर बा, घर देख लेई हम। दादी, हमरे घर गए रहू? हाँ बेटवा, गए रहे तोहरे घर, तू तो रहबे नाई किहे। तोहार मम्मी जो रहिन ना, देखा इतना लिहे है। कुल, तबो कहत ही, "काम बा, काम बा, चाहे हे इतना से चाउर लेके आ रहे बेटवा।" हमरे जान से छोट छोट लड़कियाँ हन, छोट छोट लड़कियाँ हन, तो हम सोचे उन्होंने दीपावली मनाई ले, बाकी तोहार मम्मी बेटवा हमें देहिन नाई। हमार मम्मी एकदम कंजूस है, एकदम ना दीन। कुल खरीदे चाहत रहा, दीपावली आवता। वो कहत हैं भैया कि हम मंगा लेबे यहाँ से, तब जाके वो एक घर आउर बाटे है, जाओ नहीं के देख लेई है। ओना ले तो ले ले, नाहीं तो हम ना मनाउब भैया दीपावली है। चल अच्छा, जा देख ले। हाँ, जाए देख लेई, हाँ। अरे राम राम, आज बहुत जान आज त्योहार का आई बाटे, बहुत व्यस्तता बाटे, खरीदारी करे जान ए ले। भैया, दियलिया लेबा? अरे, दियलिया का है का? हाँ भैया, दियलिया लेके आई है, बहुत थक गए हैं। अरे, हम बहुत इंतजार करते हैं, हमके अबू, लेकिन आपकी लेट गई तू कहीं के। का करी बेटा, बनवार के नाई में, तो दियलिया ही है। इतना ले आए रहे दियलिया कि और ले आए रहे? और भैया, दू जने ले लिए रही ना, हाँ। तो तोरे घर दे तोहाँ बचा के ले आए हैं। काहे के करवा नाई बेटवा, का कही? हम जानत है। अब तो हम सोचे हम कहे जाए थोड़ा थोड़ा दे आए हैं। हाँ, पहले तो हर साल इतना तो लेके आवत रहो, खेल चल जाए जब जांगर पौरुख रहा, अब जांगर पौरुख ना आए हैं। अच्छा। अब जांगर पौरुख, अब आगे चल के नहीं घर नहीं आवे। अरे दादी, नाही, नाही। अरे अब कहाँ चला भेजे हैं, कुल अरे दादी, जब तक ना तू देत है ना तक नहीं। ई आजकल हमें चाइना वाला तू लाइक हमें चलाव दिए लाइक हम अपने घरे में कहूँ चाइना का आइटम ना रखी जान ले। हम ई माटी के सामान जब कोई बनवत हूँ ना, यही हमें अच्छा लागत है। मनई दू पैसा कमाए, तो लड़के बच्चा नात नतरुआ है ना, अपन करे। अरे बेटवा, लड़के से छोटवार है ना, बाकी बड़वारे ना एको। दादी, ई कुल बात छोड़ा, ई कितने के हऊ? बेटवा, ये 50 रुपया दे। 50 रुपये के? हाँ। कौनो बात ना दादी, महंगाई जमाना, 50 रुपये कुछ ढाऊ ना आए। बेटवा, हम काहे बनाए ना है, खरीद के लेके आए ना। अरे, अच्छा। के बनवाए, कहाँ से बड़के बड़के बेटउए नाई हैं, तो छोटवार नतिये नाई बनाए पाए ना। तो हम कहे, "भैया, जाए, दू घर पर गया बाटे, जाए, दिहे आई है।" अच्छा, ठीक बाटे दादी, चिंता जिन करा, 50 रुपये ना, तू ऐसे करा, तू 100 रुपये तू पूरा ले। ये नाते कि इतने मेहनत तू करत हऊ, ये अवस्था में ते लड़किया अब जौन थोड़ बहुत ज्यादा बाटे 50 रुपये, अपने नातिन के पटाखा उड़ाका देवाई दिहो। अरे बेटवा, हमें 50 दे ना। अरे दादी रखा, तू उतना मेहनत करत हऊ जौन हऊ, अब हम तुम्हें 50 ही देते, लड़कियन के अब कराई दिहो। अच्छा, हाँ, अच्छा। अब कुल हम दे, तू बताए हो तू, और अब जिन ज्यादा मेहनत करा, अगर और ले आओ दे दिहो ना, हम ले लेबै। चलो, ठीक। अगर नहीं इस साल काम दे, अगले साल काम दे। ठीक बा दादी? चलो, ठीक बा। चिंता जिन करा करा, हम इंतजार करी थे, हम यही कुछ हमें असली यही हऊ। हाँ भैया, असली मेन तो यही चाहिए। देखा दादी, असली खुशी तबही होत है जब मनई खुश है। जैसे हम तोहार लेबै तो तोहरो नात नतरुओ पड़ाका फड़ाका जा रही, मिठाई उठाई कहीं अपनो कुछ मनई होए, तबे तोहरो घर खुशहाली हो जाए दिवाली के। बात सही बेटा। खाली हम वही पड़ाका छुड़ाऊ, हमरे घर जुआर रहे, तोहरो सब ना होए तो कैसे होए? सब ना समझत बेटवा, ये बात नहीं, सब ना समझत। दिवाली के मतलब है हमहू खुश रहे, पड़ोसी को सब खुश रहे, सबके लड़कियां पड़ाका छुड़ावे, सबके घर में जुआर रहे। अच्छा, चली बेटवा। जा, जा दादी, जा। चली है। जा, चिंता जिन करा करा। और कौनो कमी रहे, जैसे लड़कन के बताओ, आवत जा, दिखाई जाओ, बताओ, संकोच जिन कहू। ठीक बा बेटवा। दियारी रहे चाहे ना रहे, तू आ जावा करू हर साल। अच्छा, ठीक बा, हाँ। चलिए, अच्छा। अरे दादी, रुका, पहले सुन ले। खुश रहा बेटवा, बहुत अच्छा बेटवा बात है, देख ले, दुखे के दुख समझत हैं। चला दादी जी जो हो, हम ले लिहे, का बताई, हम जानत है दादी जी, लेकिन का हो मनई भैया देखा, देख पड़त है। अब दादी अब खुश है, अब खुश है त्योहार में। अगर दो चार मनई के खुश न कर पाया, गरीब मनई के, अब बताओ, इस माटी के बेचत है, अगर देखिए होते तो बताओ मेहनत करत है इतना मजबूरी में आई के, लेकिन भैया का बताई, हम ले लिए, इरादे ले है, हमें खुशी बा, हमें 50 रुपये के सौदा, एका दादी के हम 100 रुपये में खरीदे भैया, देखा, हमें बहुत खुशी बाटे। ये खुशी बाटे कि दादी के हम वैसे दे तो ना लेती, लेकिन इस ले लिए हम समझ ले कि चला दादी नात नतरुआ पड़ाका छोड़ाई भैया। देखा, जिकरे पास जितना हो सके गरीबन मदद करे, आस पास लड़कियन के मदद कैसे का करे, चाहे दुए पड़ाका दे, दसे पाए मदद करे जरूर। ई नाते कि खुशी के मौका पे खुशहाली करे, अपनी दिवाली यही कहत है। खाली अपने घर बिल्डिंग लहरावा कुल, और दूसरे के पड़ोसी अंधियार रहे, ओकर लड़किया सहकत रहे, तो ऐसन भैया त्योहार ना ठीक। त्योहार का मकसद तो प्रेम भाईचारा बना रहे भैया। चला हम चली, लेट हो बाटे, अपने घरे चली, जलाई दी।